उनका खाना निकार दई। रहि जा बड़की, अबे देख फोन आवत कहू का। Hello, hello. Hello, हाँ डार्लिंग, कैसे हो? अरे हाँ बाबू, हम ठीक हैं, तुम ठीक हो? देखो ना डार्लिंग, हम सब्जी काटित रहे, हमार उंगली कटि गए। अरे बाबू सोना, सब्जी काटे के कौन जरूरत रही है? फालतू का इहाँ काम करे हो, अंगुरी उंगरी काट के बैठी हुआ है। अरे डार्लिंग, हम सोचेन ससुराल अउबे, थोड़ा थोड़ा काम सीख लेई। अरे बाबू सोना, ससुराल अइहो, कौनो जरूरत नहीं काम सीखे के। भौजी हमरी हैं, इतनी अच्छी हैं, सब सिखाई दिया है। तुम रहे दियो फालतू में यहाँ परेशान हुआ का। अच्छा डार्लिंग, सासू मम्मी से बात कराओ ना। हाँ, हाँ, ठीक, देखो बे कराई थे। ले अम्मा, बात कइ ले। हेलो, नमस्ते सासू मम्मी जी। नमस्ते बिटिया, कैसी, ठीक हो? अरे फालतू में यहाँ बेफजूली का यहाँ ना काम करो। शादी के बाद आए, बियाह हुए वाला है दो चार दिन में, अपन जौन है यहाँ ठीक होइ जाए, सब काम वाम सीखी जाइ हो। हमार छोटकी पतोहिया हमका कत्ता याद करत, दिन भरे में यहाँ दो चार बार बिना अपने सासू मम्मी से बतलाए नहीं है के रहाई सोहात। सासू मम्मी जी, डार्लिंग को हमारी फोन दो ना। हाँ, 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 बिटिया लिया बात करो। अच्छा ठीक, हेलो, हेलो। नहीं डार्लिंग, फोन मत रखना, मुझे बात करना है। अरे यार डार्लिंग, बाद में बात करा जाए, बस बियाह के तैयारी बहुत सारी करे, सामान वामान लावे जाए के। ठीक बाबू? ठीक है। हमार छोटकी पतोहिया बहुत याद करत घर भरेन कइहाँ। चलो अच्छा भाई, खाना खा पिया जा। बप्पा कहाँ गए? और खाए पी के अपन चली, अपन धान वान कुटाए चला, पिसन वैसन अपन तैयार करवाई लियो फटाफट। अब बियाह के रोज बचबे भाई। हाँ चला भैया, ठीक है, करवाई ले चले। हरिया पतोहिया तो बड़ी अच्छी दुलहिन हो, एकदम जोड़ी भगवान राम मिलाए। हरिया बहिनी, मोटका देवरानी बड़ी गजब के पाए, तुम तो मोटी ताजी, लेकिन देवरानी है बढ़िया स्लिम फिट। अच्छा गावत बजावत जइहती, परछन मरछन कइलई। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी सासू सुहागिनी, परछी लियो हो सासू धीरे धीरे, परछी लियो हो सासू धीरे धीरे। चला भीतरे कइहाँ लई चला, अपन मुँह दिखाई उखाई करवाई दीन जाए। चला बच्ची देवरानी, स्वागत हमारे घर मा। चला लइके आवत जा, चलित हम। चला बच्ची, अउबे करिहैं दुनो दुलहिन दुलहा। चलो यार, चलो, चला जाए। चली सबेर होइगा, चली आज छोटकी से रसैया का रसम करवाई दई। चले अपन मीठा मर मीठा कुछ आज जऊ बनाई, खाना पीना बनाई, आज से अपन शुरुआत कर दई। हाँ, हाँ, जा तू नहीं बनवाओ जाए, अपन गुड़ वहू कइहाँ दई दिहे, बढ़िया टेस्टी टेस्टी खाना बनाऊ तू। चलो फिर आ जाओ तुम मुँह हाथ धोए के, आज छोटकी के हाथे खाना बनावा, खाओ सब जने। लियो सासू मम्मी, ससुर जी और हमरे बाबू सोना, तीन कप चाय बनाए न, आज हमार पहली रसोई होई गई चाय से, बाकी नाश्ता दीदी बना लिया है। अरे आज तो देवरानी के पहली रसोई आए, चलो भाई रसम करावा जाए। अरे जेठानी जी आप लेट होई गई, तीन कप चाय बना चुके हैं सबके लिए, हमार पहली रसोई होई गई, बाकी नाश्ता वास्ता परेठा पकौड़ी जौन बनावे के आप दे दियो बनाए के। तो आज चाय बनाए से खाली रसम होई गए, ऐसे कैसे रसम होई गए? सासू अम्मा देख लियो। अरे ठीक है, पतैया बनाए के दे दीस, पकौड़ी अकौड़ी प्याजी वाजी जौन बनावे के तो बनाई दे बस ही। सुन लियो जेठानी जी। अच्छा, जब हम आए ना है, हमारे शादी के बाद ही कतना आइटम बनवाए रहा हमसे, पूरे घर का कामो कर रहे रहे, हैं? हम इनकी खातिन खाली दुई कप चाय बनाए दीन, आ हमार पंचन के हिस्सा कप चाय कहाँ चली गई? अरे जेठानी जी, आपसे हमसे अंतर है, हम इतना महंगा फेशियल करवान बियाहे के पहले, देखो हमार ब्यूटी आपकी ब्यूटी से बहुत अंतर है ना, तो ऐसे थोड़ो जौन है कि जौन है खाना वाना बनावे में यहाँ चूल्हे पर के खाना बनावे में यहाँ जौन है इतना महंगा फेशियल करान है, नुकसान करोबे आपन। अरे भौजी तुम बनाई लिए, हमार बाबू सोना चाहे बनावे में बेचारी परेशान होई गए, इतना अच्छे से उनके चेहरे पर ग्लो है, अबहिन चूल्हे में यहाँ खाना वाना बनाई सारा ग्लो खराब हो जाई। चलो ठीक है जेठानी जी, आप बनाओ, हम जा रहे हैं अपने कमरे में, यहाँ धुआं बहुत लग रहा है। हम तो सोचे नहीं बियाह हो जाए, चला हम छुट्टी पाउबे, देवरानी थोड़ा बहुत सहयोग कराई है। इनके बियाहे के ताई इतना तैयारी करा, नाचे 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 महीना भर से परेशान। अब आज बियाह होइगा तब ही ना हम नाश्ता चाह पानी बनाई। चाह बहुत टेस्टी बनी। बहुत टेस्टी बनी चाह। आहा, हमार छोटकी पतोहिया जौनी तना सुंदर, वही तना चाह सुंदर। चल वो बड़की नाश्ता वास्ता कुछ बनाए ले, पराठा सराठा, खाली दुई कुल्ला चाह में का हुआ, तो बनाए ले, बनाए ले। हाँ जेठानी जी, लियो नाश्ता वास्ता बनाओ, बाद खाना वाना या साड़ी है माँ ना, थोड़ा सा धोए के फैलाई दी, हम तीन आराम कर ले, जब से बियाह भा आराम करे के मिला नहीं हमका। ई का आया का, तू कम से कम अपन कपड़ा तो धोइन सकतू है। देखो ना बाबू सोना, हम ज्यादा काम नहीं कर पाई, थक जाइत है मेरे डार्लिंग। ले ले माँ बाबू सोना, परेशान ना हो, भौजी है ना, सब कर द्या है, काहे परेशान हो तू? ई सब काम भौजी के ऊपर छोड़ी दे, भौजी माँ बहुत एक्सपर्ट है, खाना बनावे में, बर्तन धुले में, कपड़ा धुले में, पूरा घर का झाड़ू पोछा सब कर लेती। माँ बाबू सोना इतनी सुंदर मुंदर, हमार खराब होइ जाए पूरा ब्यूटी। जाओ कमरा में बैठो जाए तुम, जाओ। हमका पता रही, हमार डार्लिंग हमका बहुत प्यार करत ही, हमका बहुत समझत ही। देखो ना, अब 5000 के करान ना सब फेशियल वैक्स वगैरह, नहीं खराब होइ जाए ना काम धंधा करबे तो। इतनी अच्छी हमार ब्यूटी है। चलो आओ, आओ, तुमका कमरे तक का छोड़ी देई, आओ। अच्छा पतोहिया, बनाई ले खाना वाना, बना ले, कपड़ा लत्ता धो डार, हम हो जाई अपन दुआरे टहरी घूमी आई जाए। हम तो सोचा रहा चला देवरानी आई जाई तो आराम मिली, तो देवरानी के आए और काम बढ़ी गा। बता भला, हमरे ऊपर कहू कुछ सोचत ही नहीं ना कुछ कि हमका कितना काम भी आए। पहले एक महीना खूब से आवा करेन सबके, खूब मेहनत करे ना बहिना। कैसे रहे बच्ची छेदाना, अतने दिन से इंतजार करी रहन, बियाह होइगा, पतोहिया आई गए, आई नहीं हमारी पतोहिया का दिया खाए। हाँ दीदा, ये तो वहाँ चली आन, हम कहन लाव देख ही सुनी आई जाए। अरे बोला अपनी नईकी पतोहियन कहिया, कहाँ है, चाह नाश्ता पानी लइके आवे ताई, उन्हन के हाथे तो नाश्ता पानी करी। अरे देखो बोलाई थे पतोहिया रे, ओ पतोहिया। मौसी तुम कहीं आई गई? गोड़ धरी मौसी। खुश रहा बहिनी, खुश रहा। अब बहिना आया ना, पैसेंजर से उतरे ना है। जाओ छोटकी दुल्हनिया, चाह पानी लाया। अरे मौसी नमस्ते, ना दुआ ना सलाम। नमस्ते मौसी, नमस्ते। नमस्ते नमस्ते। है दुल्हन बहुत टाप के लाई ढूंढ के बच्ची, बहुत नीक, गोल मटोर, एकदम गोर, एकदम ब्यूटीफुल। हाँ, बड़की पतोहिया तो मोटी है, लेकिन छोटकी पतोहिया तुम्हार है बढ़िया स्लिम, एकदम पातरी, एकदम हैंडसम। अरे मौसी जी, 5000 का मेकअप नहीं करवाई थे हम, हर महीना 5000 के फेशियल करवाई थे। जिम ज्वाइन करे आना, जिम, जिम में यहाँ जिम करी तब स्लिम है ना, नहीं तो अपनी जेठानी दीदी तरह हम मोटी होइ जाई। अरे वाह, पतोहिया हुए तो ई तरह का हुए। हाँ, देखे सुनन तो नीक हुआबे करे। अब इतना मोट भैंसी ना हुए कि एकदम जौन है कि चार लड़का का महतारी लागे। अभी काई बड़कई जनी है जगह लगाई लियो। अब लड़का ना बच्चा, चार लड़का का महतारी पहले लगती शरीर के वजह से। अरे हमारे छोटके बेटवा के लव मैरिज करे ना भाई, लव मैरिज के बात है दूसर रहा था। अच्छा दुल्हन छोटकी, चाय बना ला, पकौड़ी छान लाती मौसी आई तोरी। जाओ दीदी, चाय बना ला, पकौड़ी छान लाओ। हमार तो हाथ के स्किन खराब होइ जाई, फेशियल वेशियल वैक्स वैक्स करवाए हैं ना, आपे जाओ बनाए लाओ। चलो ठीक है मौसी, हम जा रहे हैं अपने रूम में ही, हाँ, दीदी बनाए के दे गया है। हाँ हाँ, जा पतोहिया जा, इतना महंगा जौन है शरीर में यहाँ सब ट्रीटमेंट करावत खराब होइ जाए, जा। हम अबहिन लाए रहे सासू अम्मा बनाए के, कौन फायदा ही बीत की देवरानी मिली। हम तो सोचे ना चला देवरानी मिली, बहुत आराम रही हमका। हमार कदर तो और दिन पर दिन बिगड़त जात। देवरानी पहले फिर सही रहा कि चलो इतने काम परत रहा, देवरानी के कपड़ा लत्ता धो, देवरानी को सब कुछ करो, और कहू दिखाते नहीं कहू कुछ। हे पतोहिया जल्दी बना ले, मौसी भुखान होई। वैसे दीदी बड़ी स्मार्ट पाए दुल्हन, हाँ। का बताई बेटौना प्रसंग करे रहा अपन, लव मैरिज कराई दिया, लव मैरिज कराई दिया। हम कहें चलो अपन कराई दी ना, दोनों खुश से तो रहा थी। हाँ लियो मौसी पकौड़ी खाई लियो। हाँ हाँ बच्ची जाओ, अपन जौन जाए के अपन ती चरफर चरफर तरकारी बनाई लियो, भात बनाई लियो, आ बढ़िया घी चुपरी रोटी बनाई दियो मौसी खातिर अपनी, जाओ। नौकरानी समझे घर भर नौकरानी। एक जनी ब्यूटी पार्लर कराई लिहिन, फेशियल कराई लिहिन तो महारानी बन के बैठी। हमका सब घर भर नौकरानी बनाए। कुछ तो करइन का परी, नहीं तो हमार तो पूरा एक एक दिन कटब भारी। लेकिन करी तो का करी, हमार मनसवा तो नहीं समझता ही कुछ। आ जावा हमें मनसेधू, तब कह दई उनसे संझा कहिया ती चाट चाउमीन गोलगप्पा बनवा लाओ, खाई लियाबे बढ़िया, खाना ना खाए के परी। अरे माँ छोना बाबू, हियाँ बैठी हो का? हम कहाँ कहाँ ढूंढी आए ना, हम जानी हुआँ भौजी के साथे रसोइया में हो। ए सुनो ना। का बात हमार डार्लिंग, हमार छोना मोना, हमार बाबू का है, कौनो दुख तकलीफ है का? नहीं नहीं, हमको कोनो दुख तकलीफ नहीं, हमरे लिए ना संझा के छुआला समोसा और चाउमीन और टिक्की बर्गर गोलगप्पा ले आए, हम संझा खाना ना खाबे। अरे हमार छोना मोना, हमार बाबू, बस इतनी बात रही। चला मौसी खवाई बनाई दी ना, मौसी तो चली गई, लेकिन हमरे एक बात समझ में नहीं आवत है, इतना काम कुल हम घर का करीत, पहिले करीत रहन, अबहिनो करीत है, लेकिन अब तो देवरानी आई गई, देवरानी कहू कुछ कहते नहीं, इनके हाथे लगाई लियो, हाथ बटवाई लियो ती। हमार तो करम किस्मत बेकार, हम तो सोचे ना चला देवरानी आई जाए, थोड़ा आराम मिली हमका। हरहा चौवा देखी, घर का काम धंधा, ना तो रिश्तेदार देखी, देवरानी कपड़ा धोई, आपन सबके धोई, सब कुछ हुआ। देवरानी कहू कबो कुछ कहता ही नहीं ना। तिनिक चाह पानी बनाए खाली दे दे तो वही वाह वाह हुआ लागत है। हम चाहे जतना काम धंधा करी, हमका कबो कहू कौनो बड़ाई नहीं करत। देवरानी खाली दुइ कप सुबह उठ के चाय बनाई दई, बस वही वाह वाह शुरू। पतोहिया, ए बड़की। का है बप्पा, कुछ काम है का? खाना वाना निखार देई का? अरे नाही पतोहिया, कई बार खाना खाबे हैं? अबहीं तो सबका बनाए खवाए है, जब मौसी के दिया तो हमहू तो खाए ली ना, का चार बार खाबे? तो फिर बप्पा बताओ का है? हे पतोहिया, अब हम जस कही वस करो। अब हम ई घर मा छोटकी पतोहिया, छोटकी जब से आई है, जब से हम यहाँ देखित कि तोहिन काम धंधा करत, तोहिन सब कुछ करत, वो बड़ाई कबो कुछ कऊ नहीं करत। और सारा काम धंधा वो बैठ खाली खटिया पलंगा टूरत, दुई कप चाह बनाए के दे दिया तो वही मइहाँ सब घर भर खुश। बाकी सारा काम बियाहे के पहिले करत रही, बियाहे के बादियो करत तोहिन। तो का करी ससुर जी, अब का हम कर पाई? हमार मनसेधुआ तो नहीं कुछ बोलत है। हे बिटिया बड़की, हम जस कही तो वस करू। आज संझा के जब आवे बड़कौना, तो वैसे कही दे, हमका अलगे रह के रहो, चाहे खलंगा मइहाँ वैसी बंगला जौन परा, वही मा अपन चूल्हा चप्पल लइ ले, ती राशन पानी लइ ले, अपने हिस्से का अलग बना खा। वही की बाद ही बूढ़ा छोटकऊ हम इके कइती रहबे, छोटकी कइती, फिर देखित कसक नहीं खाना बनावत, कि कसक कपड़ा नहीं धोवत, कि कसक बर्तन नहीं मांजत, देखित कसक चलत है। हमार ना पेट भरी, हमार तोरे न हाथे के बनावा बड़की पेट भरत, तो हम तोरी कइती चुप्पे से खाए जावा करबे। लेकिन हाँ, एक बात यह सुन ले पतोहिया, जौन बात हम कही रहन, वह बात कहू कानो कान खबर ना होए के चाही कि हम सिखायन तोही का, ना तो हमें बुढ़िया कहिया और ना तो बड़कौना कहिया। बड़कौना अस ना लागे कि हम बताएन, हम सिखायन तोही का। अपने अतने गुस्से से कहिस आज संझा कहिया, खूब अच्छे से कान भर दिस, की बात दूसरे दिन काल ही अलग हो जाइस। अरे, ई का आया कहा ससुर जी? ऐसे कैसे अलग होई जाई? आज तक का हम अत्ते बियाहे के भई कबो अलगे का नाव नहीं लीना। हम अलग होई जाब तो घर का हियाँ काम धंधा को करी, खाना पीना को बनाई, रोटी दाना तो मुँह दुख तकलीफ होई, आए सासू अम्मा के दुख तकलीफ होई, सबका होई जाई, छोटकऊ का सबका होई जाई, घर भरन का काम धंधा करी थे, छोटकी का जनते कई भी की आदत है। तो वही से तो बिटिया, वही कहिया, वही का सबक सिखावे खातिर कही थे। फिर वही की बाद ये कम होई जायो, कुछ दिन के लिए अब अलग होई जाओ, फिर राव रंग बदले दियो सबन के। बुढ़ियो का कल ठिकाने पाई जाई, जो ना मिली जौन वाह वाह, खाली एक कप चाहे पहिया वाह वाह करा करत तो। चलो ठीक ससुर जी, जस कहा तो वैसे करी, देखी भला का पता देवरनिवा सुधरिन जाए। ठीक, अब जाओ अपन अपन काम धंधा करो, संझा का आवे बड़कौना तो फिर कहिस वैसे। चल आज सिखाई दी ना, बड़की माँ बहुत सीधी साधी है, वही लाग लपटियान रहत, वही का कहू ध्यान नहीं दिया, मनई सिधाई का फायदा उठावत। चलो बड़की तो अलग होई गवा, का सोचत रही कि हम अलग होई जाबे तो खाना पीना ना मिली हमका पंचन का। अरे हमार छोटकी पतोहिया बना बना दई। हाँ तो सासू अम्मा ससुर जी का खाना है आप लोगन का, बताओ जल्दी। काहे कि अब तो जेठानी दीदी अलग होई गई, तो अब तो खाना पीना की जिम्मेदारी कुल हमारी है ना। देखे ना, हम कही तरह ना, हमार छोटकी पतोहिया बहुत समझदार है, सब संभाल लई घर दुआर। हाँ तो जल्दी जल्दी बतावत जाओ भाई, फिर का का खाए कोई का। ए पतोहिया, हमार आज ना पूड़ी सब्जी खाए का मन रहा, कुम्हड़ा के सब्जी या पूड़ी। हमारी डार्लिंग, जौन तुम खइया जौन हम खाई लेब। आ तुम ससुर जी का खइहो? हमहू जौन तुम सब जने खइयो जौन हमहू खाई लेब। तब ठीक है, 1000 रुपया निकालो, आ जल्दी से ऑर्डर कर दे स्विगी से। का कहे पतोहिया, खाना ऑर्डर करके मंगइया बाहर होटल पर से? तब का सासू मम्मी, का जाने हम बनउबे? हमार जौन तनी महंगी, हम ब्यूटी न खराब होई जाई, चूल्हे में धुआं धक्कड़ करबे तब, हैं? अतना महंगा हम फेस पैक लगाई थे। हमका पता रही है हुए वाला। अरे यार डार्लिंग, हमार छोना, हमार बाबू, चल अच्छा ठीक है, अब जितने दिन तुम्हारा मन हुए मंगाई लियो, ज्यादा पैसा नहीं ना। अरे पैसा नहीं तो का हम खाना बनउबे? चाहे एक नौकरानी डाल लियो, हमरे बस के नहीं ना, हमार इतनी सुंदर मुंदर देह है, शरीर है, शकल सूरत है, हम थोड़े खाना बनउबे। का रे बेटवा, बाहर का खाना खाए परी हमका पंचन का रोज? होटले पर का खाए के हमार पेट खराब हुए लागत है, हम होटले होटले पर का ना खाब बेटवा हो। अरे अम्मा, तो होटले पर का ना खाइयो तो एक काम करो ना, चूल्हा बार दियो, अपन बैठे बैठे बनाई लियो, अम्मा मेहनतिन कता नहीं लागत है। हमार मेहरिया अत्ती ब्यूटीफुल है, वही के अपन जौन है कि खराब ना होई जाई चेहरा वेहरा, धुआं धक्कड़ में है, तो वहीन बनाई लियो बैठे बैठे। देखे बुढ़ऊ। हम का देखी, अपन बड़की पतोहिया बनावत रही, करत रही, तो वही के कदर नहीं रही। अभी के सुंदरता के कदर है, तो भाई वही तना झलक परी ना, चाहे बाहर का खाओ और चाहे खुदे बनाओ खाओ। हमार डार्लिंग, माँ छोना बाबू, तुम टेंशन ना लियो, ठीक है? अगर अम्मा ना खइहैं तो अम्मा खुदे बनइहैं खइहैं, और नहीं तो रेस्टोरेंट से हम ले अउबै। ठीक है डार्लिंग, जाओ रेस्टोरेंट से जौन जौन सब जने कहिन ऑर्डर कर दियो, फटाफट ले आओ, खाई लीन जाए। ना तो बर्तन मांजे के झंझट, ना तो चूल्हा बारे के झंझट। अरे बेटवा, यही तना चली तब तो तोर तनख्वाह बची भाई, कसा खर्चा चलाई है रे घर का। अरे अम्मा कही तो है, फिर तुम बनाई लियो, का करी फिर, हमार मेहरिया थोड़े इतना सा परी काम धंधा। ठीक है बेटवा, अब यह दिन देखे के बाकी रह गया है, बड़किन पतोह पूरा घर दुआर संभारत रही, ला चूल्हा बारी। ठीक है सासू मम्मी, बनाए रही तो बनाई लियो, फिर जब बन जाई तब खाए, फिर हम कमरा में जाई थे पहुड़े। डार्लिंग, हम जाई ड्यूटी, अपन जौन है कि अम्मा बनाई दे खाना खाई लिहो। का बूढ़ा, मजा आवा? बड़की पतोहिया कबो कदर करतू रही, अतना काम धंधा करत रही, कबो वही का वाह वाह ना करत, अत्ता बढ़िया बनाइस खाना पीना। हैं, अब छोटकी पतोहिया तो यहौ नहीं बनाए के दियात, एक कप चाह बनाए दियात रही सबेरे उठ के। छोटकी पतोहिया वही वाह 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 घर भर करा करत रहे। अब बड़की पतोहिया हमार भैंसिन कह रहा, चारा पानी गोबर करकट सब कुछ करे, सब कुछ करे। हैं, खानो नीक नीक टेस्टी बनाए के दिए, तब बहिना वही के कबो तारीफ नहीं करे। अच्छा, तुम चले जा बुढ़ऊ माई आँखिन के तरे से, यहाँ ज्यादा हमका सुनाओ ना। चलिए, बूढ़ बुढ़ापा शरीर बनावे त परबे करी, पतोहिया से परते नहीं त हमहिन का करे के परी। पता नहीं अम्मा बप्पा होरी खाना खाइन हुए कि ना खाइन हुए। अरे काहे ना खाइन हुए, छोटका ये बना बना दियाबे करी है। तुम अलग, हम अलग, वही अलग। बड़की पतोहिया रे। अरे बप्पा आवा, बैठो, खाना खाई लियो। बैठो बप्पा, खाना निखारे त खाई लियो। हाँ लियो बप्पा, खाई लियो। अउ बप्पा, खाना वाना बनाइस कि नहीं छोटकी? अरे बच्चा, वही के जनते रहे न के ना, खाना नहीं पाना बनाइस। बूढ़ा तुम्हारी महतारी बनाए रही खाना, हमरे लागी रही भूख, हम कहन ला बड़की से मांग के हम खाई लेई, जाई खेते। का? अम्मा खाना बनाई रही बूढ़ बुढ़ापा मइहाँ? यह त हमका नीक नहीं लागत है। हरामखोर कहीं गए, लड़ी लड़ी के अलग होई गए, हमका अलग कराई दिहिस। महतारी माँ बूढ़ बुढ़ापा में खाना बनावत है, नहीं छोटकी सपरत तो कम से कम तो करती रही, हमार महतारी बुढ़ापे में खाना बनावत है। काहे रे, क्या चिल्लात है? अलग ना माता का करता है? घर भरन के नौकरानी बनी है, हैं? कऊ छोटकी कहिया कबो कुछ कहा एक लफ्ज आज तक का, हैं? अब वो छोटकऊ ना, बाबू छोना, बाबू छोना लगाए रहत है, हैं? अपनी दुल्हन का नहीं कह सकत के काम धंधा कराओ, या कहू घर भरन के नौकरानी है का? तो का करे बप्पा, ये तो अम्मा वामा हमें कहती रहा आए, अपन दुई बनावे खाए चाहे मरे। बताओ भला, बूढ़ पुरान महतारी हमार खाना बनावे बैठी है। तो यह चीज पहले बच्चा सोचे के चाह रही, समझे के चाह रही, बोले के चाहत रही। जब ये आके में रहे तब तुमहू कहिया तुम्हारी दुल्हन के परेशानी कबो देखानी है? तुम्हार दुल्हन राता दिन ना काम करे, खूब करे, सेवा करे सबके, कबो कहू कुछ नहीं देखान है। और वह कबो कुछ नहीं कर रही, तो वही का फल बूढ़ा भोगी रही, बूढ़ा वाह वाह खूब करती रही, एक कप चाह पाई जाती रही वही के हाथ एक तब। अब बड़की अत्ता बनाए चुना के जात रही ते कबो वाह वाह ना करे। ए बप्पा, हम जाइत है, हम जाइत है, हमसे अम्मा का परेशानी नहीं देखी जात है। हम जाइत है, हम हुए रहबे अम्मा के साथे, तुम्हें बच्चे के साथे। नहीं पता, ये तो इका कहूँ नहीं जाएगा। अबे सबक सीखे दे सबका। हम जाई ड्यूटी पे, यहाँ जो मन हुआ जौन करत जाओ। देख लिहा बप्पा, बड़काऊ, तुम्हरे बेटवा हमइन का गलत समझा थी। वो तो तुम्हें कहे से हम अलग भएन नहीं, हमार हिम्मत नहीं परत रही कि हम अलग होई। अरे बिटिया, वही का समझे दे बच्चा गलत, समझ गई? नहीं या के मरइयो ना, तुम्हार हुई जाए कुर्दशा, और तुम्हार कौनो जोरता नहीं ना वो घर में। तुम लगे रहो, बनाओ खाओ, अपन बंगला कुरिया रखा अपन, हिये बनाओ खाओ। जब तक अकिल ठिकाने ना आ जाए, बूढ़ा तुम्हारे गोड़ न गिर लिया है, जब तक जौन है तुम याक में हुए न बताई दीना। काहे कि बूढ़ा, अब बूढ़ा के जतनी सहेली, जतनी जौन है कि बहिनी है, सब वही के तारीफ करती कि वो लाली मुँह के है, बहुत सुंदर है, बहुत ब्यूटीफुल है। तुम्हार तारीफ आज तक हम कहूँ सुनत नहीं देखा करत। अब खाना दाना तुमहिन बनाओ, घर के काम धंधा करो, चौका बर्तन रोटी, आ तारीफ उनके करी जाए। तब बूढ़ा को यहाँ सबक सीख लिए दियो अच्छे से। टेंशन ना लियो पतोहिया, हम खाए ले, खाए के जाए खेते। अच्छा बिटिया, हमका चले दियो पतोहिया, संझा सबेरे कबो कबो खाना खाए ले आवा करबे, काहे से कि हमार हुआं बनावा बूढ़ा का यहाँ पेट नहीं भरते। अच्छा फंसाइन ससुर जी हमका, यह सब को कहत होई कि जानबूझ के अलग होई गए। बुढ़िया ऐसन धमकी दे दीस कि लौट के घरे ना आयो कबो। बताओ भला, अब रोज हम संझा सुबेरे खाना बनाई, यहाँ नहीं के बसना चौका कर दिए। पौड़ी रहत नेल पालिश लगाए, रोज नेल पालिश लागत ही के। का जानी मुँहे मइहाँ का अछोपा करत रोज। ऐसे अच्छा तो हमार बड़की पतोहिया रही, एक काम हमका मरजाल की छुआई दिए। जब तक रही, जब तक खूब सेवा पानी करत रही, सास के कदर जानत रही, लेकिन यह छोटकी पतोहिया, यह खाली अपने ब्यूटीफुल चेहरे पे यहाँ एक गुमान रहत है। अब हमहू सबसे खूब अतनी बड़ाई कर दी ना कि अपने बिछाए जाल में फंसी गए। अतना कदर ही हम अपने बड़की पतोहिया का ना करेन, करित होई तो आज का यह नौबत ना उताई, अलग ये ना होते हमसे। चलो बूढ़ा के अपनी गलती का एहसास तो भवा भला। अरे बूढ़ा का, तुम्हार पतोहिया बासन वासन नहीं मांजी रही का? कहाँ बासन मांजत है? उ तो पौड़ी नेल पालिश लगाए, कहत हमार जौन है कि नखुनी खराब हो जाई। कहेन चलो बासन वासन मांज दिए, चले खाना रोटी दाना रोज हम बनाई तो बासने चौका कर दिन करत है, कहत हमार नेल पालिश खराब हो जाई। अरे तो बूढ़ा तुम्हार सुंदर मुंदर पतवा ब्यूटीफुल एकदम। अब हमार जू ना जारा ज्यादा। हे सासू अम्मा, हमका बिल्कुल नीक नहीं लागत तुम बासन चौका करतू है। ला इसे हम मांजे डारी थे। ये नहीं पतोहिया, तो का करी हमरे घर के बासन मांज के? तोय अलग है, हम अलग हैं, हम तोरे हाथ से काहे काम करवाई? जा अपने घर, अपन घर दुआर संभार जाए। का बाबूजी तुमहू? हे पतोहिया, हमका माफ कर दे, तोर कदर नहीं करेन, लेकिन अब कदर जान गए तोरी। हाँ पतोहिया, हम जतने तो बुराई करी कि ये नीक नहीं, मोट है, फलाना धमाका लगाए रहन, वतने तो अंदर से बहुत कोमल, बहुत सुंदर है। लेकिन ये छोटकी पतोहिया देखे में रंग रूप में तो नीक है, लेकिन अंदर से बहुत कुदरूप है, बहुत। उका ये नहीं जान परत कि बूढ़ बुढ़ापा मनई खाना बनाई रहा, बासन मांजी रहा, आ उ पलंगा टूरत है बैठे। हे पतोहिया, हमका माफ कर दे, अपन चली आ घर में रहा है साथे। हम बूढ़ बुढ़ापा कतना करी, हमसे अब नहीं सपरते। ना रहू मोह पतोहिया, अलग ना रहू, तोरे हाथ जोड़ी, गोड़न गिरी पतोहिया हो। अरे नहीं सासू अम्मा, ई बिध काहे बोलतू है? हम तो खुदे कहित रहन कि हम ना जाबे, अलग ना होबे, लेकिन बस ससुर जी कहिन कि थोड़े दिन के लिए अलग होइ जा, सबक सीख जइहें बूढ़ा। का बुढ़ऊ के सब चाल आए? कहे हो, सब पतोहिया ससुर मिलके चाल चले हमरे साथे, हमका भनक तक नहीं लागे दिया। अरे तो यार का करी त, हम देखित नहीं घर मा बहुत दुख दई होए लागी रहे, बहुत ज्यादा दुई आँखी होए लागी रहे, ई खातिर हमका ई सब खेल ख्याले के परा। तुमका तो बहिन हम टकलू बतउबे अच्छे से। हमार तने दिन से कुर्दसा होई गा करत करत काम ओई में, कोई होई गन जरा हमका बताई देतू कि यह प्लान बन रहा तुम्हारा पंचन क्या, तब काहे तनी कुर्दसा हुआ तई? हे सासू मम्मी, बताई देती तो तुम अलग हुए देतू। ई तो बात सही कहे रे मोटकी पतोहिया, लेकिन सबक तो बहुत सीख गन, अत्ते दिन से करत करत कोही होई गन। अब चली वही के बारी है, वही का निखार के कमरा से खेदी बाहर करा जाए। कहे बुढ़ऊ, अब कही दीन जाए, जाओ, और जौन हमार बेटवा जोरू को गुलाम बना है, लेके जाए अपन लुगाई मेहरिया, और चाहे जहाँ रहाई जाए, हमार तो बड़किन पतोहिया नीक है। हमार नीक गोल मटोल पतोहिया, सबसे सुंदर, सबसे ब्यूटीफुल, सबसे स्मार्ट।